काका? चल। हाँ भाई। कौन जगह है? ठाकुर बाबा धाम है। ठाकुर बाबा धान नहीं न, ठाकुर बाबा धाम आए। अरे वही धाम। हाँ, लिखा है ठाकुर बाबा सेवा न्यास, आए हुए सभी श्रद्धालुओं का हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करता है। दया पुजोरी का लिखा है? पुजारी। पुजारी, हाँ, दया पुजारी। देखो, बड़े मोटे मोटे अच्छर में चश्मा लाई का? आओ। चलो। चला आओ, देखी मंदिर तो होबे करे, ऐसा नहीं कि ना होए। पंडित जी बैठे हुए हैं। हाँ, पंडित जी के देख लेंगे। ए हो, यहू ही आगे बैठे यहाँ हैं। भैया, वो कितनी टाइम आया है? तो कब आया है? हमका तो टाइम भई। हम बहुत दिन हो गई। आए? आए। अच्छा, कहाँ आए? दाढ़ी पाक गए, बात के सहूर नहीं ना। कहाँ आए? कहाँ चल रहे हैं? मंदिर घूमे। मंदिर आए हम हैं। घूमने आए, तुम क्या करने आए हो? अच्छा, वो मंदिर का दया पुजारी। हाँ, दया, हाँ। दया पुजोरी का लिखा है? दया पुजारी। हाँ, वो लिखा तो है बस। हाँ, कुछ लिखा है, पढ़ नहीं पाए। का, आओ, चलिए, का मंदिर देखिए। मंदिर चलता है? हाँ, चलो। देखिए। हाँ, चलिए। देखिए। हाँ, देखिए। घंटा बजा लिया, घंटा टांगा। कहाँ जो मूरत आए, खड़ी आए हो। ठीक है। एकर मूर्ति आ यार, कौन आदमी बनाई थे ऐसा मूर्ति यार? कहाँ से आवा है वो? एकर ढांचा देखा पहले मूरत की। तू जा रहा है। हाँ? ये मूर्ति नहीं आई, का आई? रुका तो। का, का, का? हाँ? एके मूड़ी लुपुर लुपुर होत रही। स्प्रिंग लाग होई। यार बाबा, पंडित जी चेंज हो गए का हियाँ वाले? ये पंडित जी हैं क्या? यार, तहमत पहले थे का, कहाँ से, का पहले थे? दिया यार, ढाके ये मूरत है। अच्छा, मूरत है। नहीं, पंडित जी पुजारी हैं। पुजारी हैं। अरे बाबा, कहाँ रहा है? ए, अरे, कहाँ रहा है? हाँ, ठीक है, भाई, आदमी। अरे, का कहता है तू यार, ओके? यार, बार बार ठिकाई ना बताई दी था भाई। पाला की। माठा भात खाओ। हे। ये कौन पंडित हैं? लागत बाबा दूध देत हैं यार, तबे तो माठा खाई। बाबा, तनी के चाय के दूध गाल ली। चाय के नहीं, ढेर के। कौन सा पंडित है? पट से मारो तो है। लोटा लाओ तो तनी की चाय भरे के दूध निकाल ली। बाबा के दूध पी, हाँ? ड्राम ले आओ। पहले हमने गोल छुआ। पाला की। कहाँ पाला की? कहाँ पाला की? कहाँ करी? है यार ये। करी कहाँ? ला दूध गाल ली बाबा की। इनका भैया ये से, ये पंडित भैया गाए हैं। भाई ये पहले। हट चल। यही तना बोला जात है। कौन ना? तू तो दूध गरावत। अब गारा से तो का किन जाए? इनका पंडित के बनाए इसमें? क्या बनाए पंडित तुमका ये क्या? जब है करा था तो का किन जाए फिर? का करा था? जब सब जने का होए, यहाँ का पंडित का होई है? हैं? पंडित। अरे यार, 4 घंटा से पूरा मंदिर घूम आए, तू सभी नहीं लेके आज निकाल लबरी आता। यार, ये पंडित अरे, यहाँ पंडित नहीं ना। हाँ। पंडित का सबके वो कपड़ा में लपेट के और ठोर केमाड़ा के अंदर हुआ बंद करे यहाँ। ये क्या है? अभी नहीं तो पूछा ही क्या है? क्या है? हाँ, हो? कौनी के निखारे हैं? लगा हुआ है, ये आप कौनी के निकाले हैं? अब होए चाहे ना होए। हमका तो लागत है कौनो लुटेरू डाकू आए का? लुटेरू डाकू नहीं, हमका लागत है ये सब हेमा वाले हैं। ये हेमा वाले का भाई? अरे जनत्या नहीं का यार? ये कौनी भाषा में? समझ गए, समझ गए। का बा भैया? समझते नहीं का तू? आराम से यार, बुढ़वन कहीं पे इतना ना मारा कर यार। हमार हाथ ऊपर का। एक हाथ सांस तरे, एक हाथ ऊपर भाग। अच्छा बस करा। आओ मंदिरिया कहीं दर्शन मत कर ली। तोरे हियाँ का कर ला है यहाँ? अरे भैया, चला नहीं पाए कि बाबा के देख ली ना। भाग चला यार, हुइयाँ के हुए। अरे तब आए हैं बिना मंदिर के दर्शन करे, हम जाब ना बताइए। आज दर्शन करे, चला। हाँ, चला। ऐसा ही खूंटा गाड़ दी, तू का बांध दी का? हाँ? जा रही। कहाँ खूंटा गड़ा है? तोरे तरे की सांस आवत के ऊपर की। ये तो ऐसे कहे थे, ये तो ऐसे कहे थे। ये क्या हुआ कहे तू? हमका नजर मारा था का? अच्छा, हम इनका हटाई दी, नहीं तो कोई बात नहीं। कहाँ नजर है? कहाँ नजर है? हाँ। जा जी, दर्शन करे आओ। ये चला रहा है, यहाँ करे। नहीं, सांस चला। कहाँ करी भैया? बस, बस, बस। ये जयराम कर लिया। बाबा। ए, तू उतारो पर का रहती? काहे बरे मारा है? तू तो यार, एकर मारे गंगे लाल हो गया होके तो। अरे, ये तो चूटा ऊपर का गान करे रहे हैं। हम सीधा परत रही। सीधा परा जा ऐसे। ऊपर का कहीं सूरज भगवान के तू तो गान करत है। पहले, पहले, पहले। यहाँ दे। हाँ, मुँह पर ली रही है। हम सीधा परत रही हैं। हमने कहा, हियाँ पड़ता है का? हम कहा तो पीछे से भगवान निकले तो फिर हमका दर्शन दिए। हम कह दिए थे, ठीक से सीधा पर ले जा। अच्छा, मना लिया, हम मनाए तो हमने गोड़े खड़े हैं। जय ठाकुर बाबा। चलो, हम मनाए थे। जय ठाकुर बाबा। जय ठाकुर बाबा, जय ठाकुर बाबा, जय ठाकुर बाबा। पीछे का यार, हमारे तो, यार, ये सीधा नहीं पहले था हमका ठीक से। कहाँ से आया इतना रंग के साथ? अब तू पर जा, पुजारी लगे हो कि आइता है। कहाँ पुजारी यहाँ है? या खड़े हैं। तो पुजारी ना वही, वही आदमी के आया है। भभूत, भभूत दिए ना का? ला भभूत दिया, चलो लाओ। भभूत दिया। ए, ये रे। चल। अरे, मंदिर में घंटी न रहे, का रहे? बाबा, हमहू के दिया हा। भभूत दे दिया। अब दिए वाले बैठ हैं। अरे तूने दिया का? हाँ। भभूत नहीं दिया, तनिक मुँह दे दिया। ये काहे नहीं है, मोछ पर, यार, ये बड़ा चूतिया मनई है यार। यार। का रे लौंडे, का करत है? देखी तो है यार, बाबा उनके मोछा पकड़ा, उनके यहाँ पूँछ पकड़ा थे, कहाँ देगा, चुटकी पकड़ा थे। हमका शंका हुआ था। आए काका। हमका शंका हुआ था इनके ऊपर, ये मेरे पकड़ देखी था, असली है कि नकली है। चला, अच्छा, भभूतिया दे दिया। भभूतिया? चला, चला, चल, चला। हवन कुंड में चला। हाँ। आ हवन कुंड में बैठे ना नहीं, बीच में बैठ मारा, पाद मारा। एमा के ना लेबै। एमा के ना लेबै। रुक जाओ, एमा के ना लेबै। तब हम लिए। एमा के दिए। हाँ, ओमा के दियो, ओमा के, ओमा के। ना, असली वाली दिए। तो हम इनका हम उठा दी। ये खुदे पहले पसंद जाता है लेके। जान पर तो बियान पकड़ी है, सो ही, अरे, जब दे दे, तब लेते नहीं। तो दिया। हम तो लिए तैयार हैं, तू दिए तैयार है। ये का वाली का हो नहीं। ला, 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 ला। ये हिम्मत तो है। ये का देता है यार? भभूतिया है। अच्छा, ये भभूतिया है का? और का हुआ? भूत तो नहीं ना? हमहू के द्या, हाँ। हमहू को। जय भगवान की। जय भगवान। जय भगवान की। जय माता की। जय भगवान की। जय भगवान। जय भगवान की। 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 जय ठाकुर बाबा की। जय ठाकुर बाबा की। कितने दिन से चढ़े यहाँ तोरे? कितने जने तोहरे मूड़े पर बैठा हैं? हैं? हाँ। जय भगवान की। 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 ए यार। जय भगवान की। जय भगवान। नहीं, बस करो, हो गया। यार, इनके से जय भगवान कहा था, इनके कहा ठीक होता है, कहा था जय भगवान की। अरे भगवान के नाम ले तो हमहू भगवान का नाम ले थे। बकचोद पंडित होते हैं जरा यार। का हो महाराज? हाँ? जब तू पैदा भया है, हाँ। तो तोहार महतारी नारा कैसे कटवाई से? हाँ? तुम्हार महतारी जाने, हम का जानी? उल्टा भा, मूड़े के बगल भया कि गोड़े के बगल भया? अब जौने के भले भा, भाई, भाई हो। अरे, तू शुद्ध नहीं बोलते। हाँ, तो कौनी के बगल निखर्या है? अब वह का तो जे पंडित जी, हाँ? तोहार मोछा तो बढ़िया बढ़िया है। आ तुम्हार का है नहीं ना? हमार तो तरे का लटके है। हाँ। हुआ का है कि यार हमें पानी की? यार, इनके मौसम का देखा था नीचे। हमका बहुत देर से शंका होती है। का उनको छुआ नहीं लगा? हाँ, अरे, तो दूरी से देखा, वो में हाड़ा घुसा है। अरे, समझते नहीं बात का, हमका नहीं लागत कि ये पंडित हैं। फिर का है, मेहरारू है का है? नहीं। का हो? कटी, ए, ने कटी। कटी बड़वा हका तू। वही, वही तो तू खटुल्ला ही ना तो बड़ुल्ला। सब मार इसके मंदिर सब मार खराब कर दी, नष्ट कर दी। हट भड़वा छुआ दे। देखा भड़वा? ए, रुक जा। और का? भगवान का स्थान है, ये गलत बात नहीं। तो ई कटुआ कहाँ से आएगा? देखो, सब माई नष्ट कर, आ तू के तब बेदीन कह दी। काहे भड़ुआ है का? हैं? यहाँ एकर हट दिया, चाहे सीधा भक्ति। भड़ुआ है का? हाँ, नहीं, तुम ये रहा, भड़ुआ है, कटुआ है। चला, सीधा पढ़ लिया। अभी के आई, हमका का पता? पढ़ लिया, सीधा सीधी। जय बाबा की। जय बाबा की। जय बाबा की। जय बाबा की। का ये बाबा, बाबा कहत था कि झूला करवा की? चला भाई। हम हो तनी के देख ली। हाँ। ये देखा के कटुआ गाँड़ ऊपर का करा थी ये। हे काका, कब से कही था चला यार, तू ये देखा था। तू मत ठेला का। का इनका यहाँ तू जब इनका था? हम देखत रहे कि एमा कौन भगवान की मूर्ति है। वही यही। कौन? वही। वही कौन? वही जौन रहा थी ऊपर। अच्छा, नाग देवता। जौन ऐसे ऐसे करके बैठे रहा। हाँ। हाँ। वही। चला यार, ये बहुत यार, कहीं कैसे महीने तक नाचक थे, आ चला तू। चला भैया। रुक जा यार, एक बार पढ़ ली, ये का लिखा है यार। अरे आप पढ़ा ना, पुजारी का नाम हुआ? नहीं, एक बार हम पढ़बे एका। का बढ़िया? जय बाबा की। चला भैया, कहने कहाँ है लिखा? हाँ, सबसे ऊपर पढ़ा हुआ है, का लिखा है? का कहाँ टेढ़ी है का? अब बुढ़ापे में तबियत पिरात ही है, जब से गुन, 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 बस गुन, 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 बस गुन, मंदिर जा, चाट में हुए खड़ी होके देखत यहाँ। का करी भैया? ई का लिखा है? ये हमार नजर मोट पर गया है, पढ़ के सुना दिया। अरे तोहार नजर नहीं मोट पर गया है, अक्षरवा मोट पर गया है। हाँ, हाँ, बताओ तो। जय माता दी, श्री आस्तिक धाम बिरनावा। हाँ। जय माता दी। जय माता दी। ठाकुर बाबा सेवा न्यास, आए हुए सभी श्रद्धालुओं का हार्दिक स्वागत एवं अभिनंदन का पुजारी नंबर। मूर्छवती काहे में लिखे है धाम में? तू और दुनिया के तो का पढ़ब नहीं आवत। जन धैले है का एकदम गलत ना पढ़त तू। अरे नमवा यार, पढ़न तनी गइल। और तो नहीं पढ़ गलती में देखा। तू जाने नान के रहा, गुड़ खा लिया, ऐसे जबान तोहन लड़बड़ा तो भैया, अरे ठाकुर बाबा के मंदिर देखे के हो तो इस चैनल पर जरूर आयो, चैनल का सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो, ज्यादा से ज्यादा दोस्तन में शेयर कर दियो, हफरा छूट गा। बहुत एक हाथ तरे ऊपर गवा। ठाकुर बाबा के ज्यादा नाम से फनफना है, इनके तोड़े का है इनके। का करी भैया, फोय, फोय, फोय करत है। बस।